अरे, ए चंदनवा। का बा स्वामी, तबीयत खराब है का? जा पानी लेके आओ। का बा स्वामी? बरबराओ ना, पानी लेके आओ। आई जा गाड़ू, सुबेर भवा नहीं, इनका माटी दीन जाए, पी लेन। सही झरक नाती, इनका ला ला हम चुकाई, कतो ए दुआरे, ओ दुआरे काम करी, इनका लात चपाई और माटी दिया, उन 75 वाली पी ली है तो राजा बिंधन भर। ए! दादा, ए, करो जी, नहीं ढक दबा दे, घुट के कहाँ निपुरिन जाबे। दाता गड़ऊ, इनका ला ला के तो पियाई, पियाई इनके बाद। ज्यादा ना बोल रे। हमरे बाप, तोसे बोलबा न करम माटी। तोरे बाप के नहीं पिया कहीं। हम तोसे मांग के नहीं पीत रे, चोराए के पैसा भले ले चला जाई। तोसे कर्जा नहीं मांगते फलाने। खाली मेहरारू हम पूरा नशा डाउन कर दिए। चलते पहले वो छानी के बताई। टाइम हो गया है। ए संजना। हाँ बाबू साहब। कहा थे तई गेहूं ओसावे के है भाई, चली जाऊ, हाँ, 10 मिनट बाद। ठीक है बाबू साहब, हम आवत ही। अब हम, हाँ, निकलवा रहे थे लॉकडाउन से, हाँ। वो ओसावा आई। ठीक है बाबू साहब, चला, हम आवत ही। तो काकी, हाँ। हाँ भैया। नहीं भैया, भाई बाबू साहब आ रहे हैं, हमका हुआ जाए भैया। तब वो चला ना, उनके खेत जिन जा रहा है, हमरे खेत चला। भैया उनका हारे है। आधा घंटा काम है बस। भैया उनके हियाँ सुसाई के हुआ, तब हम तोरे हियाँ आए पहुँचा। 1 घंटा उनके काम है, गेहूँ साग तुरंते हुआ है, हाँ? ठीक है, जा। जल्दी आओ। अरे, अब कौनो मशीन नहीं होई कि यहीं जा भैया, हुआ। ओ, फरियाद करो जल्दी। साहेब, ए साहेब। अरे, हियाँ मड़हिया में चली आवा। अच्छा, हुआँ बाटे। दैया, दैया, दैया रे। चला बाबू साहेब, आई गे, गेहूं आउ नहीं? हाँ। गेहूं नहीं ओसावा क्या है? गेहूं अब रहा दा, मलकिन कहीं कि आज न ओसवावा, कल ओसवा दे, हाँ? हाँ। तई चला, वही मुर्गी फार्म में काम है, वही चला, और दिखाई का करे क्या है। मुर्गी फार्म वो बनावत है का बाबू साहेब? हाँ, हाँ, अब की जौन है बनवावत है एक ठे नवा। चला, खटिया खरीद के क्या बा? एके मतलब बाबू साहेब मुर्गी फार्म बनवावत है तो पंछी खान मिले। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। अरे करेजा, पैसा पैसा किया है, राजा क्या लड़ाई है। नहीं आवा। तोरे बिना हुआ गाल अब गद्दा बिछवाए, हियाँ आए के सोवत ये बता। जिंदगी साली हमारी धिक्कार हो गई, तुम ऐसे घूमोगी तो। काका। देखो। का हाल है? हाल? हमरे बेवड़ा सेवड़ा कहाँ बुलाए है का? ए! पगला नहीं हते। ओका हम बेवड़ा देखात ही। ओका नीक लागत है का? ए, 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 ए। ओका हम बेवड़ा देखात ही। हटा। हैं? ए, यार, चुप रह दे। ए, निरहू, हाँ। एक चीज बताई। बताओ। हथवा में का ले यार? नपना या का? दूरबीन है, दूरबीन। दूरबीन? ऐसे देखा जाता है। अरे, हमको का निरहू पता? तय होशो हवास में होइ गया। बेहोशी में नहीं ना, बेहोश समझ ले। अब बर्बाद होइ गया बे। तो ओकर, तो कहे से बर्बाद होइ गया। ए, भगा इधर। मारत है। अरे मेहरारू का घूम घूम कमात या, पी के साथ जोड़े करता। भगा इधर से। ए! अरे अपने रहने दे, पैसा के पी, ठीक है, तोरा पैसा के ना पी। अरे तू अपने न पैसा के पिए कहा, लेकिन हम कहा कहे, जैसे तू अपने पैसा पिए कहा, वैसे अपना कमा, खुद कमाए के जौने दिन पीबे नहीं रहू ना, वह दिन तोहरे सब कुछ समझ में आ गया है, कैसे तोहरे होत है, कैसे कमाई नहीं। ना उड़ावत है, बुढ़ऊ, ज्यादा ना बोले। मेहरारू कमाई आटे, मैं वही के बदौलत आज ससुर अबे, आहा। मेहरारू एक निरहू, ससुर कहाँ से लेके ए, आ, मेरे एक निरहू, ए, बनाए। यूं लखा। थोड़ा, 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 हो गया। ए, यार, काहे गिराओ? ये बेवड़ा। हे काका, हम कहीं काका, चाहते हैं ना। ऐसा बनाई पड़ा, हम देखा, हाँ, मेहरारू कमात है, चलो पी के देखा था, ये गिर गिर पड़ा था। अरे जाए दे, ये सारे ये जो कहा कौनो काम कइ लइया, तो कबो अपने जीवन में कुछ न कर पइहैं सारे। तू बताई तो संझा हो जा, सूरज डूबे जा। चली, सारे बेवड़ा के देखना पड़ा है। तू दिखा थे। हाँ। क्या रहा सारे? चली बाबू साहब काम कर लिए जल्दी से। ए काकी, ए सूरज, हाँ। का बा भैया? जौन कमवा कहे रहे हमार। अबे भैया, तुमके किया हम जाते यही। दुगना रुपया देब, चला हमार बहुत जरूरी बा काम। दुगना रुपया? हाँ, चला हमार कह दिया। चला फिर। चला आवा कह दिया। चल। अरे कहाँ चली गए, इतनी देर हो जाए, आइस नहीं बोलाए, हो गवा आधा घंटा। का बुझरिन कहूँ, कामे के सहेज दिया तो आधा एक घंटा लगा दिए घरे से निकरे मा। पूरा के हम बताओ, इतनी घास जाम है, छोले के है। तो चली घरे बताई। काकी, ये सब भक्ति हटावत बात है। ठीक है भैया। ए, दबाई जबा होत नहीं ना, तनी बढ़िया देखा, मऊ करवा लेते तोरे साथे। कौन नहीं होत बा भाई? ये घसिया हमसे अकेल नहीं हो पाओ। आप पहले ही में तो कहीं बुलावे के रहे हम। मगर मुकड़िया जिन, डबल पैसा ले। हाँ, देबा, कहत सही ना। तू चल, तू चल। का? हम काका लिया जाते हैं, मुर्गी फार्म हो गई। का करवाओगे कहीं मुर्गी फार्म? ऐसा गाड़ू वंट वंट बोल। फेंके लाए बाटू तू। अरे नीक यह है, यह घास के। हाँ, ये गाड़े जात ही हम। जा, नहीं काका तो का किए हैं। इनका हैजा गाड़न का कहूँ मजबूरी समझ में नहीं होते। जितना मनसेधू वहाँ है, उनके सबके बात आए कि एक के जगह पर अटक जात है। लगा दे यार पानी में जवानी। अरे दाता गड़ऊ, हैजा गड़ऊ, कहाँ तही सुनात है? अरे! तई जा सूरज के मेहरारू तई नंबर लेहे उसे बताओ। अब पियत जिन जाए तो हाँ पतोहिया लागे नहीं फिर। ओकर नंबर से का करबे रे? काम है तई लेहे आवा जाता हूँ। ये साली मेहरारू हमको बर्बाद कर देगी। ला, ला, चपौको, ये साली कहाँ है जगह? इनका चपाई। मारूंगा साला पच्चीसों चप्पल, समझ लेना। अच्छा, जल्दी लेके आवा जा। हम घूम घूम ए दुआरे ओ दुआरे ला ला तोका पिलाई, मजदूरी करी, आ तू हैजा गाड़ू, काज नहीं कहाँ तोका रुपीवा दे दे, एका ली ले बरे हैजा गाड़ू, मैकडॉल पिया ता माटी दियो नू। दिमाग खराब कर, हमार दारू उतना गिरा दे दू पैक। जल्दी जा लेके आवा। अब लीले बरे हम बनवा कहीं जा। खाली यहाँ जल्दी जल्दी भर ली, नहीं सारे लो भाई। ए, हटा रे, हटा। ए, काका, ए, ऊपर भाग जा, रुक जा, जा, ए, हटा जा यार। हटा ऊपर। अरे। बाबू। अरे, अरे, चलो घरे। जी ले हम। हाँ, बस, बस। भाई। आज ये गली गली में दारू पिए था इनके बहन, या नहीं यहाँ। ए भैया, मारा तो। यहाँ कैसे चले आया? नंबर मांगा। ये का है? ए, सूरज भैया। हाँ। अपने सहुआइन के नंबर ले। अच्छा, मार, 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 मार। दारू की, दारू मार दे, मार। नंबर लेंगे, यही है हमारे। अपन मुँह देखे यार। तोरे सहुआइन नहीं। हमरे मेहरारुआ के नंबर चाही का? हाँ। मेहरारुआ के के मंगाई? अरे, माँ, मेहरारू मंगाए। अच्छा। खड़ा होता है, मेहरारू मंगाई दे। हाँ। उतरी की का? उतरी की नहीं अबे? ना उतरी हो तो दो चार ला दे। ए बाबू, रुक जा, रुक जा, नंबर तभी जाओ, पैसे दो। लोग पीते हैं होश खोने के लिए, हमें तो होश भी आता है पीने के बाद। अब पहले खड़ा रहा नहीं भाई, मामा के हाथ ये उठाई ला। और नंबर ले लेना है भाई। नंबर, निकाल ला तो लेबे। नंबर बताओ, नंबर। नवंबर के हम लेबे, टाठी ओठी लाए हैं। बोलो। बोलो तो 9932। हाँ। और 848510। ओके। ठीक है, जा, चला जा। ए, कहाँ गए? नंबर वाला आया? और का? बोला। पांडु पांडु समझ रही है। बोला। ऊपर से 32। नीचे से 36, बिचवा के 24। अरे लिखबू का, लिखत नहीं ना। भागा रे, नंबर मांगे है मोबाइली के, तोके नंबर लाग देत हैं, हई जगाड़ू। इही बरे पियक्कड़, इही बरे तू लेला जात है। का मारत दिया रे, नंबर बता, हम बता दिन। तोके नंबर लेके आए हैं, 32, 34, 36। ऐसे कुछ बता रहा, हुआ बता इसे सूरज हुआ। ए हैया गाड़ू, तोसे त हमार नाहक बियाह होइ गवा है। एक पैक मारे दे। कहाँ पैक गवा तेल ले। यही नहीं, अभी और सुनिए। ससुरे बहुत हरामखोर मेहरारू मिल गया हमको। जिंदगी हमारी झंड कर दी। हाय, दारू पी पी जान ला, हम आपन जिंदगी बेकार करत है, बेइज्जती होती है फोकट में। बतावा, हम जवान है, सब कुछ है, मेहरारू हमार कमा जाए यार, मनई पता नहीं का का सोचत है। अब आज से न पियब। ए संजना, संजना हो। हाँ स्वामी। बैठ। अब आज से तू केहू टहल करे न जाबू। नहीं, हमका तू लिला देबे। अरे यार, जितना हम कहते हैं, पहले हमार बात सुना। ठीक है, हमका तो सही है। हाँ, अब आज से तू घरे में रहा, घरे में केवल काम देखा, पैसा हम ले आओ कमाई के। दारू सारू सब बंद। जाते ही हम काम करी के पैसा लेके आओ, जौन कुछ कम होए, ओका हम खरीद के लेके आओ। इतना दिन से हम समझाओ, समझाओ, तो ओका हम पाक ही गए। ए दुआरे, ओ दुआरे घूमत, टहल करत, करत, देखत हाथ में कैसे होई बा? कहू अरे ठीक है, का करी, ना का यार, सही हो जाए, परेशानी नहीं हुआ। अब ओका दोबारा ये सब करे के ना पड़े। ठीक। जा घरे टहल देखा, हम जात ही। देख ले बेटवा, निरहू जौन ई लात खात अहाँ, इहे दारू पिए के वजह से खात। कहाँ रहा काका, ई खात नहीं थी एक आध दिन से। जय राम बाबा। क्या? हाँ, सूरज भाई, का हाल है? सब बेवड़ा। अरे, जिंदगी बेवड़ा रहा, का ऐसे बताओ तो, का बेवड़ा, का बेवड़ा। क्या बदनाम है? आज सूरज भगवान कहाँ पूरब से पश्चिम हुई गए भैया। संझा के भूला अगर, सवेरे भूला अगर संझा घरे लौटी हो तो ओका भुलान नहीं सकता। मतलब लौटी आया? लौटे यही अब। अरे वाह, वाह, वाह। आज तू हमार कद एकदम ऊंचा कह दे। हाँ, हम अब इनके सबके बीचे में बोले लायक हो गया है कि हम तो केवल ये कहा, देखा, दारू उरू पिए, लेकिन केवल एंजॉय के लिए पिए, नशा के लत के लिए कबो न पिए। बहुत बढ़िया काम करे बच्चा। अब लत के लिए पीबे, अपने घर में झगड़ो करबे, अपने शरीरों को होबे, सब कुछ रहे। मतलब पिया, जब इच्छा कहे अपन एंजॉय के लिए थोड़ थाड़ तो पी ले आराम से, तो जाने न को केहू जाने ना, केहू जाने ना। समझावत रहे, घर जाने रहो। लेकिन बहुत बढ़िया काम करे बच्चा। अब तोहका देख के जान ले होए, फकत का पता ही नहु दोनों के बैठे ला हो गया साथ में। अब बैठे ला साथ हो गया। समझ में आई गया ना, का कहा तू ठेका समझा होए कि दुए बड़ी झेरी है, वो का। बस और का करिए, बस नहीं चला, भैया, ठीक है। ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया काम करे। चला, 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 चला बेटा, चला। अच्छा, बस घर जो आई। बहुत बढ़िया, बहुत चला। यार, निरहू सुधर तो गया, लेकिन भौजी का।